का हो कन्हूलाल भाई? का हाल, का हो? ए, का निचवा ताकत हो? नीचे ताके था, अपन दतुइन करे बाझा हन। कैमरा तो लगाया नहीं हन। हाँ, कैमरा तो लगाया नहीं हन, क्या आवत है, क्या जात है। और बताओ। अरे, दतुइन करे टाइम यार। और बताओ। ऐसा है कि मजनू लाल के काल ब्याह तय होवे है। ओहो, वाह। वही तिवारी जी आया रहा चैतराम खे। बहुत बढ़िया। चैतराम खे साफ करवायो, अपने है तय कइ लेबो। अरे, उनके भाई भौजाई पहले से देखे हैं। और तुका एक बात और बताई, जो मजनू लाल जैसे फोनो बात वात करत रहे, बतावत रहो सभे, उ तिवारिन के बिटिया रहे। अच्छा, वही से बतवात रहे या? हाँ। हाँ, वह पंजाब में भाई भौजाई साथे रहत रही, तो मजनू लालो हुए रहत रहे, हुए एक दूसरे पसंद किए रहे, और पहले उनके भाई भौजाई कहे रहे कि ब्याहवा ई करबे। तो पहले से एक दूसरे का पसंद करत रहे, अब ब्याह हो जात है। ये तो बहुत बढ़िया। हाँ, तो हम चाहित है द्वारे तुहूँ रहो 10 मिनट। नहीं, नहीं, आइब, आइब, द्वारे पे आइब, व्यवस्था देखा आइब, और तिवारी का बधाई दे आइब। कुल्ला दतुइन करो, जाओ चाय पानी पियो जाए। हाँ, ध्यान रख्यो, काल रहे के हाँ, हाँ, नहीं, नहीं, हम आइब, हम आइब। हाँ, हाँ, जाओ, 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 हाँ, आइब, आइब, हाँ। मोटकऊ भाई। अरे आओ लुटावन भाई, आओ। और बताओ, का बात है? तोरे लगे आयन है। काल ही मजनू लाल के शादी तय होवे है, ठीक है? तो द्वारे पर रहो। केकर ब्याह तय होई? मजनू लाल के? अच्छा, ये तो बहुत बढ़िया। अब और बतावे के टाइम नहीं है, द्वारे पर आयो तो वही लागे जौन जाने के होई तौन जाने हो। हाँ। बस ई कहा आयन है कि द्वारे पर रहो, समय दिहो। बताओ, कुछ भोजनो पानी के इंतजाम, चाय पानी नाश्ता के इंतजाम रखबो? हाँ, हाँ, कौनो दिक्कत नहीं, खाए पिए के चिंता ना कहीं करो। हाँ भाई, अगर ये सब इंतजाम ना होई तो हम ना आई पाइब, साफ जवाब। खाए पिए खातिर चिंता ना किन करो, तई कम कइ दियो खा पिए। हाँ, देह तोहार यही में रहि गए है, चला फिर अब तोहार भारू है, लेकिन खाए पिए वाली पहले बात कर दो, सब इंतजाम है। तू चिंता ना करो, मोटकऊ तोहरे द्वारे पई हैं, खाए पिए के तई टाइट व्यवस्था रखियो, हम आइब जरूर। सब इंतजाम है, आओ, आओ, ठीक है? तई टाइट व्यवस्था रखियो, मतलब थोर मोर ना बनवायो। हाँ, तो के थोड़े बनवाए के रह जाए, जौन बनवायो तई, हाँ, पर्याप्त मात्रा में बनवायो। ठीक, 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 ध्यान रखियो। अरे दादा हो। ए, ए, रुको भैया, भौकाली भैया। का बात है हो लुटावन? का बात है? काल मजनू लाल के बियाह तय हुई, वही तिवारी आवत हो। तोरे सरपुत मजनू लाल के बियाह तय होत है, तो का करी हम? अब तोहरे सबके बगैर तय कइ लेबे? हाँ, भले ही सरपूत आए हमार। अच्छा, द्वारे पर रहे परी? हम चाहित है द्वारे पर रहो। तो ठीक है, द्वारे पर रहबा। एक बात बताओ हो लुटावन, उनके घर द्वार नहीं रहा, तोरे द्वारे ब्याह तय होई? ठीक कहत हो तू, उनका अपने घरे तय तुकार करे के चाही, हियाँ ना करे के चाही, सही कहत हो। हाँ। लेकिन ई प्रेम आए, सार हमरे हमसे कहे लागे, कहिन कि बहनोई हो, हुए तय तुकार कइ लो, ब्याहो हुए सोई। तो तार गठिया हो, हाँ, पाइयो लइहो। तो खूब पाइयो लइहो। हाँ, मेहरुआ तोरो खूब नेक चार पाई है। या हेरता हो। अरे वाह भौकाली भाई, दोसरे के नाई देख पावत हो। ए, सुनो, खाए ठीक नाई है उनके, उनके ब्याह कराए दिया था तू। कुछ मनई होत है, जे अपने दुख से नाई दुखी है, दूसरे के सुख से दुखी है। तू ओमहा का हो? तो उनका ब्याह के मालिक बने घूमा था तू। नाऊ होए रहे हो। घर घर घूम के जौन है नौता बांटत हो। निर्लज्ज जाओ तू, निर्लज्ज। तो लज्जा नहीं है आखिर। हाँ। जाओ, जाओ, जाओ। अरे, जाओ, अपन काम करो, जा तू। ब्याह लिए टहरा था। का कहाँ बोले के चाही, का ना बोले के चाही, शुरू होइ गयो। भाई, वो बोलो ना, खोपड़ी ना खराब करो। आयो मन होए ना आयो। आयो मन होए ना आयो। जाओ, जाओ, ब्याह टहरो, हटो। नंगा भाई, ओ नंगा। हाँ, का है इतना हल्ला मचाया? अरे, लुटावन भाई, और बताओ। हाँ। काल मजनू लाल के बियाह तय होई, द्वारे पर हो। अरे यार, हंसो कम, पहले यार बात सुनो जौन कही हम। का मत भ्रम हो गया, तोरा मजनू लाल के बियाह के चक्कर में पड़ गया? ऐसे पहले तू ई पूछे लागो कि मजनू लाल अपने घरे काहे नहीं तय तुकार होत है, काहे तोरे ससुराल में नहीं होत, तो हम बताई दी, सार हमरे फोन कीन कि हियें सब कार्यक्रम होई। जीजा हो, ब्याहो हियें सोई, तय तुकार भी हियें सोई। अच्छा? नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे यार, तू हंस लियो या तो फिर बात कर लियो। ठीक है लुटावन भाई, हम ले आए, तो सेवा हुई तो बताओ। और ये काम बहुत ठीक कियो जो मजनू लाल का ब्याह कराए देत हो। हम जब देखा है 2 महीना से वही है, बुआ फूफा के परा है, कहूँ हियाँ, कहूँ हुआँ, कहूँ हुआँ, बजाय करत रहे। ठीक है, ध्यान रखियो फिर। जाओ, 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 सबका कहो सुनो, आओ, गाँव सबका कहो और नंगा करम ना बाँचो। हाँ, नंगा तू कहो आई ना, तोहरे द्वारे भाई हो। जाओ, सबका और कहो। ठीक, ठीक। लेटा ठहरा ठुहाना लदता है, दुल्हन ता तो दिल दीवाना लदता है। दूल्हे ता ठहरा ठुहाना लदता है, दुल्हन ता तो दिल दीवाना लदता है। ओ खबरी लाल, तैं हियाँ हो, बहुत जरूरी काम हो तो यही लादे तो ले आई। अरे बाद मा काट लियो हो लकड़ी, बड़ा लकड़ी काटत हो, हियाँ हो पहले। ये ठाई देठी थे तुका तबहिने डांट देठा रहा, कहूँ यही डली थे नितरत हो, कहूँ वही डली थे नितरत हो, आखिर बात का? सब जानत हो, कोनो जाने कसर नाई है कि हम काहे गली गली घूमी थे, काहे घर घर दौरी थे, सब जानत हो। हमहू लटरी काटम बांधे हन। अरे हियाँ आओ, हियाँ। तो ठीक है, आई था उता। का कहबे हो, बताओ। हाँ, हियाँ आओ। मोटरी बहुत झूले में पली बाबुल, डार ही हूँ ठोर ते तेरी डली बाबुल। बताओ लुटावन भैया, का कहत हो? का मार दिन भर गौनइन गावत हो, मार दे के मतंग हो, अरे एक बिटिया के बाप होई गयो। हाँ, अब करे धरे के सोचो, कमाए धमाए के सोचो। अरे हम दावा तरी थे, मत आदमी ने तो जनता हो, अपन काम तरी थे, दाना दावा तरी थे। और दौनई डाइब दोनों बुरा काम नहीं है, ता जान लियो। नहीं, नहीं, गावे के चाही, काहे ना गावे के चाही? ठीक, ठीक बात तीन तरो, देखो लुटावन भैया, हाँ, इमे बोला ना तरो, इठे, इठे, काहे लागत हो। गावे के चाही, हम गावे बजावे नहीं रोकी तो खूब गाऊ बजाऊ। देखे ने पूरे गाँव टहरत हो, फिर बात का है? यही घूमी थे कि सबसे बताई दे कि भाई मजनू लाल के बियाह तय होए वाला है, सबे द्वारे पर हो। और बताऊ? तोरे लगे हम ऐसे आए ना कि मजनू लाल के बियाह तय होबे है, काल अइबे हैं। लुटावन भैया, एक बात जान लो, अगर हम कहबे तो बुरा मान दी हो। हमरे हैं मलकिन ते, मौठी ते, लज्जा ते, ठारे ते बिटिया हो, दोनों बिटिया थे, तोरे हैं मजनू लाल बात करते हैं। अरे तो तू दुई परानी तो जनते हो, तोरे दुई परानी जाने में कसर है। आओ तोई जाने चाहे ना जाने, लेकिन हमहू दुई परानी पूरी बात जानी थे। और यह ता जान लियो। हाँ। अगर हम चाहले, हमार मेहरारू चाहले तो बियाह होई नहीं सकत है। दोनों मेर बियाह तय नहीं सकत हो। एता तू जानो। अरे तो का कह ले हो भैया? अरे तो रोक दियो, बहुत रिश्तेदारी में तो रोक दियो, ना हुए का करे? तू रोक दियो तब्बो न रुकी, एक दूसरे से वो बतुआत है साल खान से। एक दूसरे का पसंद करत है तो हम बिट्टे मा काहे भांडी मारी? ना हुए दिया हो ब्याहवा, तू सबे लाग जाई हो जो, तो लइके भाग जाइए, हमार कोनो दूर आई ना आई है। हाँ, और ये भगाए ले जाइए, वे भाग जाइए। काहे बियाह ना हो जाई? हम तो चाहते हैं दू दिन के बियाह हो जाए, दू दिन ठीक ठाक से रहे, बढ़िया खुशहाल रहे, बढ़िया खाए, तमाम बहुत से रहे, ये तो हम चाहते हैं। तोहार एहसान मानी थे कि तू दुई परानी चाहत हो कि मजनू लाल के ब्याह हो जाए। ई सब बात छोड़ो, हमार काहे मतलब ई रहा कि द्वारे पर चला आयो तू। भैया थे पहले कहो, तब तक बड़ा बड़वा भैया हैं, भैया मिले हो? अरे तोहरे भाई का कहे हन, तू से पहले उनका बताया हन। भैया ते हो, तब तो ठीक है। अरे कुछ करी थे हम तो कन्हू लाल भाई नहीं बताई थे, वही तो होबे करी है, लेकिन हम चाहिए थे 10 मिनट के समय निकाल, तू हूँ तो चला आयो। अगर भैया से पूछ लेबे, भैया तहिए तो द्वारे हमहू अइबे। अच्छा तब ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ठीक है। एटा जान लियो, हमका बहुत खुशी है तो तोरे है मदन लाल से बियाह होत है, लेकिन एटा जानो अब रिश्तेदार हो जइयो हमार तू। तू का मौका लागी तब आयो, नहीं तो वो तो रहबे करी है। लेकिन हमार काहे मतलब रहा कि अब लस्तगम आवत हो, तुहूँ रिश्तेदारी होन जाती हमार तुहार, तो चला आयो। और रिश्तेदारी का दोगवे ते तो ठीक करे हो, एटा जान लियो। तो ठीक है, जाइत है हम, और जेका काहे सुने के तेका कह ली। तू जाओ अपन इंतजाम करो, और जेता चाहे के गाँव में चाहो। लगभग लगभग कह आयन है, और कोई के द्वारे पे गेन है तो दरवाजा बंद रहा, तो दरवाजा खोल के हुआँ कौनो चिपक चिपका के तो अइबे ना, और ना कोई नहीं मिला है, दरवाजा बंद मिला है तो लौट आयन है। फिर संझा तक देखा जाई, तेका कह देब। और जे मिला है अपने दरवाजों पे, तेका सबका कह आयन है। और खबरी लाल थे तहे हुए तो खबरी लाल जरूर ही है। ठीक है खबरी लाल, ध्यान रखियो, जाओ अपन लकड़ी काटो, जाओ, जाओ। दूल्हे ता ठेहरा ठुहाना लगता है और दुल्हन ता तो दिल दीवाना लगता है। ठीक है लुटावन भैया।